एक काम करा, 10 के तू छीला। 10 के ना पड़े। काहे ना पड़े यार भैया, 10 के दे यार, कौनो परेशानी है का तोका 10 रुपया में? 10 के ना पड़े, परेशानी है ये है। अरे यार, इतना परेशानी तो मुर्गी अंडा ना दे हो, जितना तोका परेशानी होती है 10 के अंडा दे में। अब हियाँ भाई जो दिमाग ना खराब करे, तोका बताई देत ही, जुल्फी रखाई के। जी सर, कुछ नहीं सर, बस अभी विवेचना चल रही है उसमें। चलिए ठीक है सर, ठीक। ओए, रुक। हाँ साहेब। चल लाइसेंस दिखा। लाइसेंस? हाँ, लाइसेंस दिखा। साहेब, साइकिल कौन लाइसेंस लागत है? साइकिल का लाइसेंस नहीं लगता तो गाड़ी क्यों नहीं लेके आया? अरे साहब, अबहीं गाड़ी लेके आए तो हमका जाए देते का? गाड़ी के सारे कागज ओके होते तो जाने देते। गाड़ी कागज ओके ना, नहीं लाए ना साहेब गाड़ी हम। हाँ तो चलो ठीक है, गाड़ी के कागज ओके नहीं है तो फाइन भरो ना। अरे तो ऐसे के फाइन भरावत है यार साहेब? हम भराते हैं। जब हम आए साइकिल से बता बता, गाड़ी घरे खड़ी है, ओके बता बता फाइन भरा तू। गाड़ी तो है ना तुम्हारे पास? हाँ है। हाँ तो फाइन भरो। और ये बताओ, हाँ। ये इतने बड़े बड़े बाल क्यों रखा है बे? हियाँ जितना नाऊ हुआ उनके पास कैंची नहीं ना, हमार बार काट दें। अच्छा, तुम विदेश कटाने जाओगे, हैं? कहीं इसमें जो है गांजा वांजा तो नहीं छुपाए हो? गांजा नहीं कहबे भाई, धतूरा छुपाए है, बता बता यार। चुप! फालतू आवाज नहीं। बस यह गरीबन मनई के आवाज नीचे करा। कहाँ जा रहे हो? दर्द की दवाई ले। दर्द की दवा? हाँ। कहाँ पे? माँ, बहुत दिल दर्द करता है। दिल दर्द कर रहा है। कहाँ पे जा रहे हो? जाते हैं हुआँ मेडिकल स्टोर। चलो ठीक है, जाओ, जाओ। और आइंदा ऐसी गलती मत करना, गाड़ी है तो गाड़ी लेके चलना, ठीक है? ताकि हम लोगों का कुछ काम बन जाए। निकलो। साहेब, यार, साइकिल चलता ही का बात ही, गाड़ी ले रहा भाई, गाड़ी चलित है, फंसाई दे का बात ही, 5000 चालान पेल दिया। जाना है कि चालान कटवाना है? जात ही। अरे यार भैया, खनवा खाए हो, 75 वाली उठी दे दे यार हमका। एक ठिन देखत लाइन लगी है। को भैया ठेकेदार? ए भाई, का बा? पीछे लाइन लगाओ, पीछे जा। अरे हट यार, रुक जा। भैया सहूलियत से गादी पीछे आ गया। अरे लाइन लगाए यार, का बतावत है यहाँ? तो दादा के ठेका है का? तू पिछवा बता कि नहीं? जौन गोजर जैसा तउआ है ना, फालतू बता देता ही। का कहत है? ठेका केका है पता है? ठेका चाहे जेका हो। ठेका हमारा लाइन हम लगाई पहले। पीछे आओ, पीछे, तुरंत आओ पीछे। ए भैया, ए, पीछे चला, हियाँ कहाँ आई गया? एकदम पीछे जा, हियाँ सारा। अरे भैया ठेकेदार। ठेका केका है जानत है? केका है पता है? अरे हमका पता है जेका, हमका बुझावा जिन। खड़ा रहा चुपचाप। तू पीछे से मतलब रखा बस। निकला हियाँ से खट्टा से। रुका रहा, बतावत है तोका सब जनिक हम। हाँ, जा बताओ, देख लेब तो है हम। अरे यार भैया ठेकेदार देता यार, दतुन करे मुँह धोवे के, 20 घंटा लगाए यार। अरे रुका रहा यार, अबे गिनती चलती है। तोहरी जैसा जौन आटा बेवड़ा रही है ना, तो देश कबो ना आगे बढ़े। ए भैया, दे दे कुछ। अरे यार, जाते हैं यहाँ से, हमारे पास खुदे नहीं है, गर्लफ्रेंड छोड़ के चली गई, उस चक्कर में खुदे पियत है। ए भैया, तू दे दे यार। अरे यार, आगे बढ़ा, राशन बेच के खुदे कतौ जुआ है यही हम पैसा। काका, तू दे दे भैया, भूखा है। 1 घंटा से ये लाइन लगाए ही आया, भूखा, जा ठेकेदार से मांगा नहीं। भैया ठेकेदार, एक ही बंटी बबली दे दो। यार भीख मांगा था, बंटी बबली मांगा था तू। अरे यार फेंके भैया, हम बंटी बबली मांगी है। काका। हाँ? हेमू आओ। का? यार जैसे इनका हम चिन्हत रहे। यार लागत वैसे हमहू का है यार। ई का बा? बंटी बबली। पैसा? मेरी एक तड़ाका। का ठेकेदार? हाँ। 1-1.5 घंटा हो गया लाइन लगाए ही हमका। अरे 1.5 घंटा लाइन लगाए हो गया, आगे आए, आगे पाई से यार। ऐसे करबे तू? ले कोई ले, नहीं तो आगे बढ़ा, ये पास नहीं। ए था पगले के का? कहो तो उहे रहन, तब इनो आ रहन यार। अरे तो यार तू सब ना चिन्हता है। अपनो आगे खड़ा है, चिन्ह न पाएन, हमका सबका गरमाता है। ले दे ठेकेदार। एक की। अच्छा एक काम करा, एक ठी डबल दे। ठेकेदार, एकई ना है ना? एकई ना बाटे, ले खोल ले, ये नहीं तो आगे बढ़ा। अउ गजोदर भाई, का हाल है? पहले हियाँ से उठा। का भा? पहले हियाँ से उठबे ना, हुआँ जाए। अरे गजोदर भैया, भैया मछली भाई फ्राई करा। मगरमच्छ है, फ्राई के दिखाबे? कैसन बोलत हा यार गजोदर भाई? जैसे बोला जात है यार, बता तो, नगद खाए क होत जाबे कलीम किहाँ, उधार खाए क होत हियाँ अउबे तू। अरे तो यार कलीम भैया जानत हा बिना पैसा के देत नहीं, अब तू गजोदर भाई दे देत हा बिना पैसे के यार। उधार ना मिले, हियाँ से हट ले। अंडा कैसे देता भाई? हम अंडा देत ही? अरे का बा, अंडा ना देता तू? अंडा देत ही, बेचत ही हम। अरे बेचता है हुआ हमारे का मतलब, कितने के बेचत हा? 12 रुपये के एक ठी। का हो, इतना महंग अंडा के बेचत हा अपने मार्केट में? गजोधर बेचत है 12 रुपये के एक ठी। एक काम करा, 10 के दो छीला। 10 के ना पड़े। काहे ना पड़े यार भैया, 10 के दे यार, कौनो परेशानी है का तोका 10 रुपये में? 10 के ना पड़े, परेशानी है ये है। अरे यार, इतना परेशानी तो मुर्गी अंडा ना दे हो, जितना तोका परेशानी होती है 10 के अंडा दे में। अरे यार भाई, जो दिमाग ना खराब करे, तोका बताई देत ही, जुल्फी रखाई के। चला चिप्स ये दे दे। कुछ ना देबे यार, जाओ नहीं कलीम किहाँ ले तू। चला आवत है। गजोधर जान ला, सब दिन जान ला व्यवहार खराब करता है दोस्त तू। सब दिन तोहरे किहाँ आवत जात है, एक दिन का कलीम किहाँ लाई लें तो कल लात हम मार चाहे तोरे। तोरे पैसा है? पैसा तो बहुत है जेबिया में भाई। हाँ, पहले पैसा दे, जमा करे, तो ओकरे बाद अंडा हम। पैसा के ताव देता है। पिए बरे व्यवस्था कर। पैसा देखता है, हमका लंजू पंजू समझे यार। देखता है? हाँ, तो का बनाई बतावा? लेकिन मेहरारू के हिसाबो दे क्या घरे हमका। दे अंडा बढ़िया छीला दू ठी। मुर्गिन के अंडा है ना? तब कैसा क्या आई? अरे यार, हमारे काहे मतलब आजकल बनाऊ देता है अंडा साहब। आमलेट बनाई? आमलेट कितने के बनाउबे? 30 के जोड़ा। अरे यार, इतना महंग यार, तू 30-30 के जोड़ा अंडा देता है, मतलब आमलेट बनावत है। अरे तो यार भैया, तेलो लागत है, प्याज लागत, मरचा लागत है। मतलब तू आपन इतना तेल लेता है और कितना दूर से हम ठेका पे चल के आई थे, हमारा शरीर थका था, ओका ना दिखाता है तोका। 5 रुपये ठेका पे तो ना कम कराई लेता तू, हैं? आया हियाँ कम करावे? अरे उधार नहीं किया, गर्ज के माला देत है, देखा कहा जिन ओका। कहा जिन ओका। पिए के व्यवस्था कई लेबे, चखना के व्यवस्था ना कई पउबे। छोड़ा, अंडा ना खाबा तो है। हाँ, जिन खा जा हियाँ से। वह नमकीनिया दे ना दे। देबू हो। जा वहीं ले। एक ग्राहक ना है सही। गजोधर, तोहर किस्मत अच्छी है कि पे ना ने एको पैक हम। नहीं तो भाई पे होइत ना तो भाई तोका बताई तो भाई हम। अरे तो भाई पे होते ही लतियउबो करित हमहू तोहका। हाँ, अगर भलमनसी चाहत बा तो नमकीन दे दे हमका। ना देब यार। हियाँ जा, चला जा, कुछ ना देब। आज बाद दुकान पे हमरे आया जिन। अरे गजोधर भाई, इतना गुस्सा ना यार। देखा, दुकान दौरी चला भैया, उधार बाड़ी चलबे करत भाई। दे, गजोधर भाई यार, दे यार, ठंडा यार। ये वाला ना है? हाँ। वो वाला। भैया जय राम गजोधर। जय राम। अंडवा कैसे देता? अना ले। फिर यार, हम अंडा देते ही बेचत ही। अरे यार भैया, का उल्टा सीधा बोलता ही का हम? हाँ, यहाँ बैठ के अंडा देते ही ना। भाई, अरे, अंडा कैसे देता? ई पूछत है। इनका घर कहाँ है? अरे, है नहीं बगलिए, पैसो 5 रुपये। बहुत तउआत रहें ज्यादा, इनका समझाए दे हैं, नहीं तो बोकली बनाए देब कौनो दिन इनका हम। अरे यार भैया, फर्जी बोलता है, जान ले 1 घंटा से लाइन लगा रहे ना, आगे जाके ले लेने। का चाहिए तोका काका? अंडा चाहिए। ये बताओ, चिप्सिया कैसे रहा? ए, 5 के और कैसे है, तोका पैसा ना पता है? गजोधर भाई, गिलास होए? गिलास नहीं ना, ए, छुआ ना करा इसे। हाँ यार भैया, देखबो न करियो का हम। का तोका चाहिए, का बताओ बस। अंडा दे दो, ठीक। पैसा? अरे पैसा देत है यार, कतो भाग गया। उधार ना मिले, पिछला ही सब। गजोधर भाई, तो ये लेके आवत है यहाँ। अरे यार, तू सब पानी के व्यवस्था न करबे, धरे रहे पिए बरे, तू लेके चला जाबे। कितने का है? अरे यार, इहू के जोड़ ले अपन पानी के पैसा यार। हाँ, जा, जोड़ लेब। वो 5 रुपये नमकीनिया का है। लिख दे ओका। फिर ये लिखावत है, उहे बात करे। अरे तुरंत आवत है भैया, हम तुरंत पैसा देत ही। और जो नहीं पैसो दिखाया है फिर? अरे हम लौटत है यार, अबे तो यहीं रहबा, एक ठो थोड़ी जनाए मा यार। हम जा, जल्दी आया। तुरंत आवत है हम। का कहा था? 30 रुपये जोड़ा है। 30 रुपये जोड़ा है? हाँ। यार विश्वास है ना, तो ले दे। कहते भैया, गिलास उलास है कोठी? गिलास नाहीं न काका, पहिले बताइ देत। अरे नया यार, पूछत ही। नया नाहीं बा। हाफ फ्राई रहे कि वो आमलेट बनाई? तल दे बस खाली। तल दे? हाँ। हाफ फ्राई ना? हाँ। हाँ ना, ले काका। काका? हाँ भैया। तहा 50 पिछलवा है, उहो दइ दे। अरे यार भैया, कतौ लइके चला जाते ही, दे देबे यार। यार काका, इहे कहत है, यहीं पी के लुंडियाई जाते है, सुध साखर रहत नाहीं, ई नाहीं दइ दी। अरे यार, तू ताव काहे देखावत है? अरे तो यार काका, हिसाब हिसाब होत है यार की। हिसाब हिसाब हो, हाँ ना, ले यार, विश्वास ना रहत। हाँ ना, ले। हियाँ से हट जा यार काका, हियाँ जिन पिया, दुकान पे जिन पिया भाई। हटत ही भाई। हाँ, हियाँ से लइके जा। चार आदमी आवत ही, नहीं बैठ थोड़ी पिया अब तोका हम। का बे गजोधरा? लुंडिया ये तू? सिगरेट दे। सिगरेट नाहीं ना, पहले बताओ हमार बोतल। कौन बोतल बे? अरे यार, जौन पानी वाला लइके रहा है। अरे, बोतल में फेंक फाक दे। फेंक फाक दे, आज बाद पउबो न करबे तो बताइ देत ही। ए, चुप बे। अब ज्यादा हमसे ऐंठा जिन, बताइ देत ही, जो ना आया चौक के। हमरे जैसे बेवड़न से तोहार दुकान चलती है। जान ले, हमरे सबके पैसा तोरे मेहरारू खर्चा हो, पूरा होत ही बे। अच्छा, चला, ठीक है, हमार नमकीन के पैसे दे, तू जा। चल, बाद में ले, सब लिख ले। पैसे पहले अबहीं दे, कहा दे, देत ही लोग। ए, don't touch me. पैसो लावा दे दे, तू हियाँ से जा। पैसा ना, ना, बाद में ले पैसा। तो एक बार इहे होत है, यहाँ निकल ले जा। दुकान चलावे चाहे तो चलावा। पिए से पहले पैसा ले ले, ठीक है, नहीं तो इहे होत है। हम कहत ही। का? कितने कमाइए भाई? कमाई धमाई एको ना भाई। उ काहे का? जब तोरे बाबू कहे हमका कौनो अच्छा दुकान करवाए दें, ठेके के सामने हमारे अंडा के दुकान करवाए हैं। अब जेही ना होते हैं, सब पी के लुंडिया जइहैं, एको रुपया केहू देते ना, उधार कराए देते हैं। तू ना अब सुबह सुबह पूजा करा करा, ठीक बा? ओसी का होए? ओसी सारे समस्या दूर होइ जात है। अच्छा, तोरे बाबू करत रहे ना, तबे हमरे ऊपर आ गया है। का कहे के मतलब बा? हम समस्या ही? और का? ज्यादा ना दिमाग ना खराब करा करा, बता देत ही तू। दुई कापी तू उधारे से भर गया है। का ओइसे सहूरे बा, काहे उधार देत, उधार ना दे करा। हाँ, जब देख पड़ा जानती है, सब का दिन दे दे, देबे ना करे, हम का करी? तो एक दिन दे करा, दुई दिन दे करा, तीसरे दिन देबे ना करा। अपने गलती के दोषे ना, हमार गलती निकाले चला बाटे। चमेली! ए चमेली! चमेली! अरे सुनात नाहीं का रे यार? ए चमेली, भैया के उठाई दे यार। ये भगवान, इनसे तो हमार जियरा उबिया गया है एकदम से। तोहसे सब्जी मंगाए रहा, कहाँ तू हियाँ पर आहा? आ? मतलब दारू चौक के आवत हा ना तू? ए, दारू नहीं है। तो का पे हा तू? फ्रूटी बोल रहे, फ्रूटी। हाँ, फ्रूटी है गया, तो सब्जियाँ लेके आया? नौका, हम आपन दर्द की दवाई लइलेन। तोहका तो नसहिन हम बचावे चलिए, इतनी पड़ा रहा तबे ठीक रहा, तोसे हमार जीव भी आ गया है एकदम से, इहो जान ल्या। बतावा भगवान कितना फुर्सत है, तोका कितना सुंदर खूबसूरत बनाए, मगर ये कैंची जैसे जुबान दे के बहुत बड़ा गलती करेन। हाँ, हमार जुबान कैंची अस या, तू बड़ा नीक अहा ना, जौन जब देखा जहाँ देखा उ चौके पड़ा रहा था हमेशा। चुप, मजा आई जाए। तोका आज के बाद एक फूटी कौड़ी ना देब, इहो जान ले हा। चौंक्या तू दारू, देखित कैसे चौंकत है। ले, इतना लौटा है। अब नहीं ना, हट। तोका देब अब 1 रुपया, 1 रुपया बिना तू तरस जाबे, अब डेरा जिन। बतावा, इनका हम 500 के नोट दे रहे, मारेन खर्च ही डाएन सब। चल, साइकिल। अब भाई लेके चला साइकिल, लेके चला आप है। गुस्सा लगे ना, वही चीज हम और ढकेल देब तोका हम, इहो जान ले हाँ। मूड न खराब कर, बताई देत ही चमेली। बहुत ज्यादा गजर गजर करती है तू। लेके जा फिर आप साइकिल घोड़ा। मेरे को नहीं जानती है बे तू। तोका जनाउक ना बा ऐसी ज्यादा हमका। छोड़ा, अपने शरीर संभारा, हट, हम साइकिल लेके जात ही। पैदल जाऊ, चल के ना जाऊ। तोहरे खान बहरावा ना, चाहे चढ़ के जाब, चाहे पैदल जाब। साइकिल चलाए है, हटा, हटा। तोहर हथवा गोड़वा टूटे, तोहर ये हाल रहे तो। चल जल्दी जल्दी। अरे तू चला गो, हम तो चलिन जाबे। ध्यान किधर है? मेरा घर इधर है। अच्छा, अबे तोहरे उहे गूंजत है, जा चला जा दोबारा फिर उही। चला चला घरे, दिमाग ढेर के जिन खराब करे, अब इहो जान ले है। एक बार चमेलिया बोली है, चला जाऊंगा, जब चले जाई थे तो खचर खचर बोलती बस। अब की हुआँ चला जाबे तो लौटो ना पउबे दोबारा तू।